सब बहिनी भैया और कहत कि जौन है तुम यही बीत की नीकी लगत है। तब काहे का सर्रा राय नानी बने का मरी जात है, जब सबका यही बीत तो नीकी लागत तब। अरे सासू अम्मा, वो का है ना, तुम्हार बेटवा, वो चाहत कि जौन है कि मोटकी थोड़ा पतरियाइ जाए, तो हम सोची चलो कुछ नहीं तो थोड़ा आधी तिहाई तो होइन जाई अपन। चलो अच्छा ठीक है, जो मन हुआ जौन कर, फटाफट काम धंधा की तैयारी कर ले। अच्छा बेटवा कहे में हीरोइन बने चली, हीरोइन। हाँ? चलो पहले योगा कर ले जल्दी से 5 मिनट में, फिर काम धंधा करी। एक, दो, एक, दो, एक, दो, एक, दो। एक, दो, एक, दो, एक, दो, एक, दो। हाँ बहिनी, हरे योगा कर ली ना, मार थक ही गया ना। थोड़ा इंची भर कम भवा होई शरीरवा। चली बहिनी, काम धंधा कर ले, बहुत काम है आज। नंद आवे वाली हमई, भांजा आवे वाला पहली बार अपने नानी घरिया। जौने भजनई करवाएन परावगा राम। आ दुनिया भर का जौन है खाना वाना हमहिन का बनावे का अकेले ना। चला।